हाँ, रंजीत आवत है, लौंडा बियाह उआह के या पार्टी में मजा आए, आवे तो इनके बताई भाई, आवे तो लहाई, आवे तो। ए, रुका, रुका, रुका। अरे रंजीत भाई, कहाँ लिया है? अरे बढ़िया है, कमरे में, और? और अरे यार रंजीत भाई यार, गाड़ी उड़ी नहीं घूमता। अरे यार, हमका लगता है बियाह वाली गड़िया है का यार, वो है? हाँ यार, ये है, थोड़ा बढ़िया है गड़िया। हाँ यार, बढ़िया है गड़िया। अरे यार भाई, बियाह के लिए पार्टियो नहीं था यार। अरे यार, मिलबे नहीं गया भाई अभी तक तो। हाँ यार भाई, बुलाया नहीं, अकेले अकेले बियाह के। अरे यार, गड़िया यार, यार गड़िया पुरान पुरान दे बा, का तो का यार। नहीं यार, नहीं है यार भाई। अरे यार, गाड़ी भाई पुरानी है। अरे नंबर वंबर नहीं पड़ा है, देखा था? हाँ यार, नंबर तो नहीं पड़ा, लेकिन गाड़ी पुरानी है। तोका लागत है पुरान पुरान गाड़ी दे दे बा भाई। कहो, गड़िया पुरान दे, मेहरारू पुरान दे दियो तोका। नहीं यार, वो नहीं है गड़िया, देखत नहीं है, चमकत है, बढ़िया एकदम। यार, गड़िया तो यार, नंबर तो नहीं पड़ा यार, लेकिन हमका तो लागत है मामला कुछ गड़बड़ है यार। अरे यार कमलेश भाई, अब का बताई यार, हमें देखन तो लागत है बात, वो गड़िया पुरान दे दी, मेहरारू पुरान दे दी। मेहरारू पुरान दे दी। आओ का यार, तुम गड़िया पुरान दे दी, मेहरारू पुरान दे का, मेहरारू नहीं दे का तो का? हम नहीं जानत, नहीं है गड़िया यार, नहीं है। भाई, भाई, गाड़ी पुरानी है, केहू से देखा लेबे, सब कहिए पुरान गाड़ी है, चलाई गाड़ी है, ये जान ले। अरे यार, कमलेश क्या भाई। देखा लाग है, स्क्रैच स्क्रैच लाग है। अब कहो, नेवता उता हमके ना देना भाई। यार। कल कल बियाह कर ले आना, हमहू बियाह करब तो को ना बुलाऊ भाई, ऐसे करे रहा ऐसे, ठीक है। कमलेश भाई, हम नेवता देहे रहे यार, घरे पाए के, दादी रही, तू कतो घर है का? कब देहे रहे भैया? अरे यार, वो नवंबर में 4 तारीख के रहन। अच्छा। हाँ, 5 के बारात वापस आए। हाँ। और दादी से कह रहे कमलेश भाई आवे, तो उनसे बता दी कि बारात यहाँ चलेगा। हाँ यार, हम तो कुछ कहत रहे, लेकिन हम जान नहीं पाए हैं। हाँ। अब गलती तो आया है, कमाया है, ये बताओ। अरे हम रहे यार, वही लोकई को थम कर रहे यार। अच्छा, लोकई के कुछ रहा नहीं? हाँ यार, कुछ भराई रही से। अच्छा, अच्छा। हाँ, कुछ भराई करावे लगे। हम कह रहे हैं, लेकिन हम कहे हम आया है वो दिन कहाँ जाब? तब लेकिन हमका पता नहीं है, तुमके केम ना जाए यार भाई यार, पार्टी उल्टी देबे यार। बिल्कुल। कब लेबे पार्टी? अरे यार, मंगावा फिर वहीं चला जा, पार्टी उल्टी नहीं चला जा, वही ओकरे खिया जो ना मारा जाए बाकी। ये लाएगा? नहीं यार, पिए खातिर नहीं यार, चुप रहा यार, के पे? मूड था, होटल में बैठा जाए, मारा जाए जो ना। अच्छा। आओ का? और पिया जाए बढ़िया। आओ का, बढ़िया चीज और पिया जाए यार। अब पिए में नहीं जाती, पीना वहाँ गंदी बात है, सब ना करे चाहिए। तो अब भाई यार, हमको तो जरूरी काम से जाते रहे। यार, ठीक है, जा भाई, लेकिन यार, गाड़ी यार भाई, बाहर यार, मैं समझ नहीं ना यार। यार, वो गाड़ी हमरे हिसाब में नहीं है यार, अब नंबर वंबर भाई नहीं पड़ा, नंबर पड़ा हो तो लेबे न करी, कह दी पुरान देता। हाँ यार, नंबर तो नहीं पड़ा है यार, लेकिन ये ले लें। लेकिन यार, गाड़ी यार, तो आप पुरान लागत यार गुरु। अच्छा, कंपनियाँ सही आई नहीं? हाँ, कंपनियाँ तो मस्त यार, एकदम यार, होंडा, होंडा यार। हाँ। यार, तो सजवाइन उड़वाइन यहाँ दिया हाँ भाई, तीन, ससुरारी में। तीन। अरे, तब तो ठीक है यार, दादा, मजा आया था यार। तो? तो यार, फिर हमरो चली आवा यार, फिर हमहू कह ली वही मुँह यार। अरे, तो आज यार नहीं तो क्या? अरे यार, क्या बात क्या है यार? हाँ, लेकिन हो तो हमको बताओ। हो तो तुमको बताई तो ना। तो ठीक है दोस्त, आप टेंशन नहीं लिया, हाँ? एक ही तोरे ना हुआ, चला। हाँ? ठीक, अरे यार, मजा आई है यार, मेरे यार। मजा आई है यार। ठीक है ना? लेकिन इतना गड़िया दे, लेकिन हमका पुरान जिन दिया भाई, तू पुरान ले ले जाएगा, पुरान जिन दिया। तू कौन कंपनी ले गया? अरे ये कंपनी दवा, लेकिन पुरान जिन दवा हमका। लेकिन यार, कहाँ नहीं आया यार कंपनी। अरे यार। अब ये स्पीकर वाला आ गया, ये स्पीकर तो मैं पुरानी। नहीं यार, यार देखा कुलू, यार देखा, ये लाग गया यार, हमका लागत है पुरानी है गाड़ी। स्क्रैच है। आओ का यार? गिरा उरा के कतौ। बस चलाए यहाँ गड़िया। मऊ के लागत है कुछ। आप मेरे को पूछे बताए। और तू जान गया गुरु, हम तो मिली, हम तो जान ही नहीं पाए अरे कि तो नहीं, नहीं पाए यार, भाई, पहटम पहट लगा, तब कहाँ पता लग गया। अब भाई तू बता, ये स्क्रैच, ये स्क्रैच अब का यार, गड़िया लागत है, पहटे हैं। ये तो पहटे हैं, तब दे यहाँ तो का भाई। ठीक है। पहट वहट के दे हैं यहाँ भाई। आवे दा, फिर जो लिया जाए ना, तो बताई, कह दे कि हमका पुरान गाड़ी जाए का, तू अपन ले ले भाई, हमका नई निकलवा के दे दे, और कितो अपने का ले जा, खड़ी करा अपने घरे। हाँ, एक दे दे, खड़ी कर लेंगे, अपन ले जाइए। पैसा दे दे, हम खुदे निकलवा ले। आओ का हो, निकलवा ले, हाँ यार, बहुत गाड़ी है। लेकिन यार, हम लोग मांगबो नहीं करी यार, गाड़ी साड़ी मांगे नहीं। तो देहे यहाँ तो नहीं तो देख चाहिए ना यार। देख चाहिए ना। आओ का यार? हम मांगे नहीं, हमका चाहिए वही ना गाड़ी। अब बतावा ले, गाड़ी पुरान दे यहाँ के मतलब, अच्छा, हमका यार नेवते नहीं बुलाया यार भाई, ये रहा है भाई जो ना हम नहीं गए तोहरे बराती यार। यार गुरु तोका नेवता में हम का बताई, मिला नहीं, घरे कारड दीन, दादी रही सहेजे, अब बताए नहीं। तो और वो अरुण, पैसे होता तब वो हमका। जो अरुण परवीन है, हाँ, हाँ। वो दू जने गए रहे यार, बताए नहीं का? अरुण परवीन नहीं यार, हमका तो नहीं बताए ने। दू जने बराती गए रहे। अच्छा, वो दुइ जने का रहे ने? दुइ जने का हम भले दुल्हा बना रहे। हम कहे कि भाई कौनो दिक्कत नहीं, खाया पिया? कहे हाँ भाई एकदम। हम कहे जा बिस्तरा ले, आराम से सोवा, टान अच्छा, हम तो दुइ जने लिया कर रहा, वही मतलब नहीं है। यार तू यार रहन है, का कही तो ओकरे पहले बताए रहे कि हमार शादी पड़ी यार, फिर सबसे मुलाकात। हाँ यार, बताए तो रहे हमका सदिया पड़ी यार। पहले। हाँ? लाओ तनी गड़िया देखी थी यार हम। अच्छा, चलोगे? हाँ, तनी बैठ देख ली, चलाओ अपना यार। ले, देख ले भाई, देख ले, गाड़ी सही है कि नहीं सही है, का हुआ? हाँ यार, गाड़ी उड़ी तो मस्त है यार भाई, यार, यार। गाड़ी यार, उसे देखना चाहिए, लेकिन दोस्त हाँ यार, जमत यहाँ यार। दोस्त पक्का है। जमत यहाँ यार गाड़ी यार। हाँ। और? हाँ, बढ़िया। मस्त यहाँ यार। हमका तो यार लागत रही कि बढ़िया है, तुम कहत रहे यार, मान ला चलाई हो अलग बात यार। मस्त यार, बस ये यार चलाए के लौंडा गाड़ी तोका दिए यार भाई। जौन पेट्रोल टंकी लाए बगली ढाबा है। हाँ, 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 हाय, हाय। मस्त है, हुइन चले हुए। अच्छा, बैठ जा। हाँ, हुइन चले हुए। वहीं बैठा तुम, जौन इच्छा खा, जौन खा। चला ठीक है, फिर कल चले हुए। बिल्कुल, जौन भुलाया जिन, बताए देते हैं। जौन तो इच्छा खा, तौन खा ले। हाँ, भुलाया जिन, लिया चले जरूर। पक्का लिया चलो। ठीक बा। हाँ? ठीक बा। और तू जो हेरी तो मिल जाया, नहीं पता लागे कि हम हेरी और तू ना मिला तो फिर भाई ओकर बाद हमारी जिम्मेदारी नहीं। तो फोन कर ले ना। रंजीत भाई, वो कहाँ जात रहे फिर? यार, हम जात रहे ननियौरे मामा की। मामा के जाता है? हाँ। कुछ पारा नेवता उता है का? नहीं यार, नेवता नहीं, मामा बुलाए रहे, कहेन कि चला आया, तो जब तबियत है तो गए नहीं, तो गए ना। तो मेहरू लिया जाता है यार। अरे मेहरुआ घरे कहाँ खाना, खाना बनिए, मैं लौट के आवे, काम का वापस जाओ, उनका लिया क्या, हमका रात रुके पर। भाई, उनका तो लिया जाओ, रात रुके में नानी घर रोक लई है। हाँ, तो यही वजह से। भाई, मेहरारू के ले जाओ तो रुके परबे करे। जाते हैं भाई, आधा घंटा में वापस हो गया। भाई, जा फिर ननियौरे जाता तू भाई, अब हम तो यार जात रहे वही सकरा बाजार घूमे। अच्छा। अब देखे हम तो रंजीत भाई नजर आए गए ना, कुछ यार पार्टी उल्टी हो यार। गया ना, तो हम सोचे चला बहुत अच्छा हुआ, कम से कम मिला नहीं रहा, आज मिले, हमका रोके, तो हमके यार दिया हुआ भाई, अभी लौंडा पार्टी मांगे। अरे यही पे तो रोकत है, हाँ। पार्टी बिना। हाँ, तो अब बात हमका देर होती है। नहीं, नहीं, तो आज यार मान ला काम से ही, हाँ, अच्छा। हम ननियौरे जाते। लेकिन अब जो नहीं मिलवे पार्टी लेके छोड़े बगा जान ले। जौने दिन नहीं तो कल दिन बता दिन उस दिन। हाँ, तो ठीक है, ठीक है, कल पार्टी पक्का। पेट्रोल पंप के बगल। वही होटल पे। होटल। हाँ, ठीक बा, ठीक बा। चले भाई। चला, ठीक है। ठीक। पार्टी पक्का। पक्का। हाँ। चला, अच्छा, हम चलते हैं। हाँ, ठीक है, जा, कल गाड़ियों चलाऊ हम, हाँ? बिल्कुल, बिल्कुल। आज अपना चलाऊ, अब जा, तू ननियरे जाता, कल गाड़ी उड़ी चला के चेक करा। अरे, बड़े फ्री है गाड़ी, जब ठीक बा। है तो आज सब चलाया। हाँ, ठीक बा, ठीक बा, ठीक बा। चलिए भाई। ठीक बा। लेकिन बताया जा, सारे के गाड़ी चलाए के हमको दे यहाँ से। अब की आवे तो बताइए। हाँ, सार तो का गाड़ी चला के दे बा। अब की आवे बताइए। हाँ, तो देख ले। एका लइया धाई ले। एका लइया धाई ले, गाड़ी चला के दे हमको दे। हाँ। ठीक है। बेईमानी के यहाँ तोरे साथ। चला जा, जा, बताओ उनका। ठीक बा, जा। ठीक है। जा भाई। नमस्कार। भाई नमस्कार, जा। जा, मऊ जाता ही भाई।